पहले हमका बताए होते तो हम घरे से लेके आए होइत। पहले पता ही ना रहिस, कल करे होती, बताए होती, वो रहते। चला अब ले आओ फिर अपने हियाँ से। अरे हाँ, बोले सुने। सुना पहले। हाँ। हमार सीनियर ना रहता, हमरे मइके। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा फिर से हमरे एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन कमेंट में जरूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। तो हम सब जाते वीडियो शूट करे, सब वीडियो शूट करे पहुँच चुका बाटेन। सोवत रहे हम, अचानक से उठाएन, केंता सीन I गए बाटे। चला तो उठ के आए हैं वहीं, मतलब सुबह सुबह उठे हैं, दोपहरिया सोवे जात रहे हैं, सोवत रहे हैं। तो कब बताते ही नहीं तो आप सब सोचे कि हम शाम के सोवत ही, अभी तक सूतिन रहे हैं। हाँ। आवाज और सब पीछे बाटेन। हम सब पहुँच चुकी है ही जहाँ वीडियो शूट करे के बा। तो अपने दीदी के गाँव में आई वीडियो शूट करे आज, जन के खिया पीछे के घरे अबे आगे ना है, अबे सब आए ना बाटेन। पीछे आवत बाटेन, अगर आप सब देखत होइयो, आप प्रेम देखात बाटेन। उधर रमेश भैया आवत बाटेन, दू जने। उधर मेरे दीदी के यहाँ ई चीज घास बहुत ज्यादा होत है, जैसे लागत चरी है। फिर इनके खिया घास की जरूरत ही ना बा, चरी की जरूरत ही ना बा, आराम से चाहे जेकरे खेत में जाए काट लें बस। ऐसे खेत तो खराब हो ही जात है, मगर घास आ जात रहत है, कुछ हो ना पावत, सिर्फ घास ही होत है। तो उधर आवत बाटे प्रेम, रमेश भैया, कैमरामैन सत्यम, तो पहुँच चुका बाटे। चलो। तो ई क्या था वो बना था? हाँ, ये है, ये है, ये। जौन पुरान बा? ये सुबह सुरुवारी। अब कितना भाव बाटे ने? ये सर, सुरुवारी है। बोई जात के अपने आप होत है? ये अपने जाम जात है, कि जौन मरसा वाली, मरसा होत है, जौन लाल वो को जात जाए। जौन लाल लाल मरसा बोआ जात है। मने ये ऐसे चीज है जौन घास पात कुछ भी ना बचे पावत इनके मारा। ना वो घास पात में ताकत है। हमें तो इनके ताकत वाली चीज जरूरत है। ये वो मोटाई जाता है। अब कम मोटा नहीं ना। हाँ। अपना चलते जान ला, गर्मी ना आती है ना, तो घाम बहुत तेज लागत। अब भाई उतने दूर पहुँचत ना महाभारत हो जात। आज नहीं तो उठ जा गोड़ दारू बनावे वाला झोला लग जात। और जैसे लाता दाढ़ी बनावे वाला झोला, क्योंकि एमा सिंगार का सामान है। बात तो सामान तो सामान चाहिए था पर। हाँ, सुपारी के थैला आई। ओस रखे रहे, फूट फूट जात रहा, का करी? हंसिया कितना निक तो जैसे बढ़िया जाम में जंगल। खाना पानी लगाया था। हाँ, या हिम रहत हो, या देखो। सबको चकरोटरा मार घास ही नहीं आता। मगर तोरे खिए चकरोटो करोटो ज्यादा घास रहत, हमरे सब खिए इतना ना रहा। ई देखा है मन देखा। जैसे लागत बा हमन कबो घास न काटी रहे ना, 2-4 साल। अगर इतने दूर अपने सबका एक कोस जाए होए रोज, तो मुका दे, चल अपने सब जल्दी जल्दी बना ली, जल्दी बन जाए। बिगड़े वाले क्यों ना बाटे, ना तो बन पावे बाटे। बना के जब सुतावा जाऊँ। हाँ। ना तो गुन्नू के पापा बिगड़े वाला बाटे, ना तो बड़के जीजा। बड़के जीजा रात में ना कुछ सही होत रहा, तब वो भुला जाए। इतना देर से काम करते तब वो। रमेश भैया तैयार होत बाटे। हाँ, इनके किया करे मुँह बोआ जात है। ये लगाए वाला है ये यार। ये पसीनवा होए ता लाग गवा। नहीं, ये तो पंक्चर है। हाँ। बहुत चीजें खाई जाते हैं ना। का बोले जाते हैं? हमरे सबके यहाँ करे मुँह ऐसे तालाबे में होते हैं, वो हो जाते तो हो। हाँ भैया, तो एक ही नीक नीक चीज है कि थोड़े टाइम। ना, ज्यादा ना बोला करा, ठीक हो। तो हम पहुँच चुकी है हुआँ जहाँ वीडियो शूट होत बा। यहाँ नया स्थान पे आए ही सब जने वीडियो शूट करे। आप सब देखत होइहीं पीछे, पीछे घर और बाटे। इधर केथक पेड़ बा ई? पपीता के पेड़ बा। इधर हाथ में लगावे वाली मेहंदी बा। इधर अमरूद के पेड़ बा। इधर हाथ में लगा ली सब मेहंदी है। नहीं, एक ओथक पेड़ यार, ये केथक है? फूले के, गेंदा के फूले के पेड़ या। इधर गन्ना उन्ना लाग बाटे। आई नए स्थान पे हम सब वीडियो शूट करे हियाँ। सब पीछे बाटे, मतलब आगे बाटे, हम पीछे चली आई घरे के हियाँ। जीजा के गाँव में नए स्थान पे आई वीडियो शूट करे। आ दुई भाग में पड़ चुका बा वीडियो शूट करे, आगे पीछे। तो हियाँ हमार रमेश भैया के, सत्यम प्रेम के सीन बा, जीजा और गुन्नू के पापा और दीदी के सीन अंते कतो बाटे। हुआँ वो सब शूट करत बाटे, हियाँ हम सब आई वीडियो शूट करे। इधर देखें, चलते यार मुँह तोड़े। हम अब वीडियो शूट करे, सीन खत्म होइ गया तो हम कहते यार मुँह तोड़ ले। फूल बा कितना मस्त लागत बा। आज मुदुआ आपको दिखा तो ना बा, कहाँ बा? अमरूद देखात उखात ना बा, कभी हम जाते ही नहीं दिए, कीड़ा उरा निकले, काट ओट ले। लक्ष्मी, तोरे के मार मुदो एको ना फरा। तुम्हारे है लक्ष्मी खिया। जाते हैं जहाँ सीन कटत बा। अभी तक हमार सीन ना रही, बिना घूमत रहे। वीडियो नहीं शूट करे कहीं, फोटो खिंचाई होत है। कट के बोले क्लिपिया का भैया? इधर कैमरामैन। सत्यम भैया फोटो खिंचावत रहे ना, फ्रेम खींचत रहे ना। कैमरामैन झंड है, झंड। सब बेकार है, सब। बिना चश्मा खिंचावत रहे फोटो। अरे, चश्मा से ना देखात रहन ना। तो कहाँ साफ ना आया बा ना। कहाँ से सही आए? चश्मा लगाए होते तो का खोबो करत है। दूसरे देखे हुई तो फिर बा। डिलीट करो फिर से। ऐसे ज्यादा दोनों कहती है, फिर ऊपर इतना गैप के फोटो ले। जा, जा, जा। आह, तेरी पोज देहे बाटे। आह, के देखे है? हाँ। अच्छा, इंस्टाग्राम पे पोस्ट करे में फोटो खींची जाते हैं। इधर रमेश भैया लेटा बाटे इनके साथ। के आई है? बैठा हुआ है। कम से कम ओका उतार तो दे। शरीर। जोड़ीदार। गुन्नू उठी यहाँ, रोवत यहाँ। के फोनवा करे रहा? दीदी कह रहे हैं। कहा था, "ए, चला उठ जाओ।" यहाँ तो भाई बहुत मस्त मस्त फोटो आ रही है भाई, हमका लागत ना एक IT खींची। वाह, हुआँ फूले के लगे चला जा, बहुत अच्छे अच्छे फोटो आए, जहाँ अमरूद के पेड़ बा।